अच्छा है ना, ई सुनसान देखात है। चला आओ, चली हियन अपने लोग के लाए डेरा डावे ला जुआ सही है। चला ठीक है, जैसे समझो ना? आओ, आवा। बैठा। अरे राम। बैठा। बैठ नहीं जाता है। अच्छा है ना? अब तनी के 10 मिनट विश्राम कर लेवा जाए। ओकरे बाद तो मान ला कुछ छाने घोटे के जुगाड़ करे के पड़ी ना। हाँ महाराज, इस काम न चले। हाँ? कुछ जुगाड़ करवावा, एक तो जड़ाता हुआ। हाँ। हाँ। और जौन है, यह बगली गाँव देखात है। अब चला जाए जौन है। लूट ली। नहीं यार। तब? अबे लूटे वाला जुगाड़ न सोचा। अच्छा। अब अगर सीधी उंगली से घी निकरी आवे, हाँ, तो टेढ़ करब जरूरी नहीं है। हाँ। पहिले इतना दिन लूटे मारे का पाया? पैसा। अरे तो कितना पैसा पाया? खाया, हग्या, खत्म होइ गया। हाँ। अब जौन है ना, सीधे सीधे पैसा निकाला जाई। कैसे? अरे यार, अयोध्या से अउते ही अपना लोग हुआँ रहबे भए। अब हुआँ जौन मंदिर उंदिर का उद्घाटन होए वाला है और ओहमे और काम लागे वाला, उही के नाम पे चंदा उंदा मांगा जाई, पैसा वैसा, जानता है। और दुनिया मूर्ख कमी नहीं है। मनई कहा थिन कि मूर्ख के गाँव में लबार भूखा नहीं मरते। और चला जाई, दुनिया भर एक बात बतावा जाई, केहू का हाथ देखा जाई, केहू का भूत प्रेत देखा जाई, कुछ न कुछ जुगाड़ कई के। और एक भूत हम देखब, हम देखब। हाँ? हाँ, तो ओकरे बाद जानता है, बहुत पैसा मिल जाई, बहुत गल्ला पानी मिल जाई। चला, लियावा जाई, ठीक है। वही पैसा से छाना घोटा जाई फर्स्ट क्लास, और ओकरे अलावा खावा पिया जाई, हियाँ आराम से रहवा जाई, का करे का है? केहू बिगड़ी तो नहीं है? नाही, अब हियाँ केहू न बिगड़ी, मंदिर का स्थान है, ये तो रहवा जाई फर्स्ट क्लास। चला ठीक। हाँ। आवा चली। चली फिर। हाँ, आवा चला। हाँ, चला आवा चली। महाराज। हाँ। जड़ात है बहुत। जड़ात है, चला देखा, जुगाड़ होई जौन है, समझत है? हाँ। हाँ, चला, जहाँ भिक्षा उच्छा मांगा जाई, हाँ। चंदा उंदा मांगा जाई, हाँ, हाँ। वहीं कंडी उंडी, लकड़ी उकड़ी मांग लेवा जाई। अरे, चुराई लिए कहते हैं महाराज। अबे, तोहार उहई नहीं गई है। का बा? अरे यार, अब वेशभूषा बदल गई है, तो ओका सोचा, अब संत के रूप में। अरे, ई तो सही कहत है, जो है, भेष तो बदलिन गा है, लेकिन अब का बताई, आदत नहीं छूटी है ना अबे। नहीं, वो आदत ना छूटी, गाँव में मनई इतना मार मरही कि जान ले, सही हो जावे। नहीं, नहीं, सरदार ऐसे ना करे, हाँ? हाँ। चला, ठीक है। समझे? हाँ, हाँ, महाराज। और आराम से इंसानियत से मांगा, और मांगे के बाद आधा तिहा देवा जाई। का मांगबे? पैसा। अच्छा, पैसा। हाँ, और गेहूँ, चावल, दाल, घी, दूध, सब मांगा जाई। दूध का करबे? अरे, पी के सड़ियावा जाई, और का करा जाई? चला, ठीक है महाराज, तू कहे मांगत हम। अरे, तो जान ले, जौन मार खावे, ये सब काम छोड़ दे, आदत सुधार ले। हाँ। कभो कभो चली? अरे नहीं, ये आदत सुधार ले। गांजा वांजा पिया जाई, काहे बड़े टेंशन ले? अरे गांजा पियब तो आँखी लाल हो जाए, मुँह सूख जाए महाराज। दरुइये ठीक है हमका मतलब। है पौवा मार दे। चला। पहले पैसवा तो मिले क्या? चला पहले। समझा? हाँ। गाँव में हिली आई है। अब हेन तेन ना करया। अच्छा। हाँ। तब अब कैसे? सुना, अब हियन से ना, हाँ, राम राम करा। अच्छा। नारायण नारायण करा। चला, ठीक। और दुआरे पहुँचत कह दे, "अलख निरंजन।" ठीक है, ठीक है। हाँ। और अपन नजर गई फिर हम? सुना, या जाबा कहाँ? अरे मतलब गाय दी तनी से आदमी जान जाए साधु बाबा आए हैं। हाँ, हाँ, गावा। अरे राम राम जपना, अरे पराया माल अपना। हट। गंधैला नहीं। का बा महाराज? एका नहीं गावे का है। तब तुम तो कहे राम राम गावा। जपना पराया माल अपना नहीं कहे का है। तब? नहीं, सीताराम सीताराम कहा। चला ठीक है, सीताराम सीताराम। हाँ। चला ठीक है, भगवान का बताई, ठंडी में केहू मिल जाते तो। तो का, उहई जात नहीं सुझाती है। अरे का करी महाराज, तोहरे चक्कर में ना बियाह कइ पाए, चोर से साधु बन गए, का जनी का का करोगे, ऊपर से मारत रहा। अच्छा, ये बतावा, हाँ। जब जान संकट में परी रही है, हाँ। तब का हाल होत रही? अरे कुछ नहीं। हाँ। दरोगा के दू ठे डराई गए जौन। हाँ, नहीं मारत ना, धुआं निकल जात है। अरे राइफल लेहे रहा काहे बरे? बतावा तो, हाँ। चल अब मांग। हाँ, मांग ले, मांग। अलख निरंजन। के है बच्चा? हाँ बाबा जी। महात्मा जी, महात्मा जी, सीताराम, सीताराम। खुश रहा, खुश रहा बच्चा, खुश रहा। आबाद रहा, तहार लड़का बच्चा सब आगे बढ़े, जौन है नौकरी चाकरी करें। ऐसा है बच्चा। हाँ महाराज जी, का आदेश है दास के लिए? हम आए यही अयोध्या से। अच्छा, अच्छा। तो हुआँ मंदिर बनती है। हाँ। अब 22 जनवरी का हाँ। प्राण प्रतिष्ठा है। अच्छा। तो हुआँ भंडारा होई। हाँ। और कुछ मंदिर में योगदान होई। हाँ। तो ओकरे लिए चंदा के तौर पे जौन है भिक्षा मांगे आए हैं। अच्छा स्वामी जी। आप लोग को जौन श्रद्धा हो, कोनो जोर जबरदस्ती नहीं है। हाँ। जो श्रद्धा हो, श्रद्धा के हिसाब से आप लोग दान दक्षिणा कर दें। ठीक है स्वामी जी, आपके आदेश का शिरोधार करता ही, जौन कुछ है आपके सेवा में हाजिर करता ही। ठीक है स्वामी। ठीक है, ठीक बच्चा। महाराज, लेक्चर तो बहुत बढ़िया देहा तू। हाँ। लागत है पेले के जुगाड़ हो जाई। अरे शांत रहा, नहीं तो पिटवाई देबे। चलो ठीक है। हाँ। महाराज जी, आप लोग दूर से आए हैं। हाँ। हम सोचे कि गंजी दे देई। महाराज जी जौन है शाम की टिक्कड़ न लगाई तो गंजिया भूंज के दोनों जने खाए लेई। नहीं, ठीक है बच्चा। अरे ऐसा है, ले झोला में का रोका हूँ। रोका, अरे अपना एक शिष्य है, बहुत परम शिष्य है। हाँ। हाँ, जुगाड़ी शिष्य है, इसके जुगाड़ न, झोला वोला लेके चला है तो जानता है जुगाड़ी, पक्का जुगाड़ी है। हाँ, नहीं, भिक्षा मांगे आए हैं तो जुगाड़ रहे चाहिए लगे पास में। ले महाराज जी, ई 100 रुपया जौन है चंदा के रूप में। अच्छा, अच्छा, 100 दे देता ही, हाँ। ठीक है, लखरैया ग्राम सभा। हाँ जी। ठीक, ये आपका नाम स्वर्ग तक लिखा रहे। ठीक है जी। लखरैया ग्राम सभा जी करे, नामो डाल दें जी, जब। अच्छा। वो है का जनी हो सकत है लिखा जाए हुआँ नाम। अच्छा, नाम बतावें आप। अवधजीत पटेल प्रेमी जी। अवधजीत। हाँ। ठीक है बच्चा, ये आपका नाम स्वर्ग में स्वर्ण अक्षरों में लिखा जाएगा। ठीक है स्वामी जी। अरे महाराज जी, हमरे हाथों देखा थी, दिखाई ले। स्वामी जी, हाथों देखा थी का आप? बच्चा ठीक है, जौन है देख तो सब कुछ लेई थी। हाँ। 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 और अगर सब कुछ हमरे दया दृष्टि से कुशल मंगल होई, अगर आपको नहीं विश्वास आए, हम देख देब हाथ। क्या? आप बहुत सिद्ध पुरुष समझ में आवत है। हमार इच्छा है कि 5 मिनट आप जौन है आसन ग्रहण कर लेते तो कुछ अपने दिल के बात और आपसे पूछ ली। नहीं, ठीक है बच्चा। चलें स्वामी जी, आसन आवें ग्रहण करें, आवें दोनों महात्मा। बैठे स्वामी। स्वामी जी, हमार हार्दिक इच्छा ई है हाँ। कि तनी से कुछ दोस्त दुश्मन लगा रहत ही और कुछ समस्या बनी रहत घर में। हाँ। कुछ देखते जौन है, कौनो ऐसे दिक्कत तो नहीं ना, हाथ देख के विचार देते तो बड़ा अच्छा रहा, कुछ नहीं बच्चा, देख के विचार देबे, जाने। देख लें स्वामी जी, देख लें। ऐसा है ना बच्चा। हाँ। आप कमात है बहुत। हाँ। मगर पैसा टिकत नहीं। हाँ महाराज जी, एकदम बात सही है, पैसा तो नहीं एकत्रित हो पावत। एक समस्या ये है। हाँ। और दूसरी समस्या है, हाँ। आपके दोस्त दुश्मन बहुत ताकत है, हाँ। मगर बाल बांका एक्कौ नहीं कर पाते। सही बात कहत है महात्मा जी। हाँ, ईश्वर को बहुत बड़ी कृपा है। हाँ। अब बाल बांका कइउ न पाई। हाँ। हाँ, लेकिन एक चीज और है। हाँ। घरेलू समस्या है। हाँ, वो का है महाराज? घरेलू समस्या ये है कि आपका दान धर्म में, हाँ। ईश्वर के श्रद्धा भक्ति में हाँ। बहुत मन कहत है। हाँ। लेकिन आप कभऊ 10 रुपया दान कर देथिन, हाँ। तो आपके मलकिनिया बहुत टुनटुनात है। हाँ स्वामी जी, वो माया बहुत पकड़त है, बहुत बटोरत है, बहुत। हाँ। सही है। और बाकी विशेष समस्या नहीं है। अब कुशल मंगल से जिंदगी बीती बच्चा। चला, धन्यवाद है स्वामी जी। हमार हार्दिक अब इच्छा ई कहत है स्वामी जी कि और आप हमरी कहती से दान दक्षिणा आप लइ ल्या। जौन आपका इच्छा होए बच्चा, आप दान कइ दें, हम सब भाइयन मंजूर है। ठीक है स्वामी जी, ली आवत है और अंदर से। हाँ। ये का महाराज? हाँ? महाराज। हाँ। ई गंजिया ले आ। हाँ। एका तू चबावा कि हम चबाब कि भैंस गोरू चबाई? अरे यार, भूज के खावा जाई, नहीं बैठा लेवा जाई। अब तक तो एकदम चांदी चांदी रही, पाँचा उंगली घिये म रही। आ तू गोबरा म लिया के डाल देता है यार। अरे तोहका कही बरे कहा थी मनई। का कहा थी? कि नाली क कीड़ा क नाली न अच्छी लागत है। गली गली लात खात रहा, घूसा खात रहा, कम से कम मान सम्मान से गोड़े तो गिरवावत है। अरे गोड़े तो गिरवावत है, गड़िया जरा दी ब्या। अरे तो चला अबहीं पैसा वैसा और दो चार घरे चला जाई, मिली, लाई लेवा जाई, मुर्गा सुर्गा खावा जाई, का करे का है? इनसे कह दे 551 दे, हाथ देखे यहाँ, तब जुगाड़ होई कि हम अधिक पिया बाज। देही बहुत रईस मनई है। हाँ, देही, ओकर टेंशन ना ले। अब महुआ वाली ना पिए। हाँ, महुआ वाली ना पिया, लेकिन हाँ, ये गांव देश में चर्चा ना करा। अरे हम चुप्पे चुप्पे कहा थे। हाँ, और नहीं अगर चर्चा करबे तो कौनो सुन ले तो मारो खाबे, कुछ पौबो न करबे। यो सही कहा था महाराज। हाँ? यो सही कहा था। हाँ, अब अगर मार नहीं खाए का है, अब सब कुछ मिले का है, तो शांति बनाए बैठा रहा। तो महाराज गंजिया का करी, बेच देई कि तोहरे जेबो में डाल देई? अरे अबे लेहे चला, मैं बेचा ओचा जाई। हाँ? लेहे चला बे, चुप रहा, बोला ना ज्यादा। हाँ। चला ठीक है महाराज। महाराज जी देखें, आटा तेह लिए दइ दीन कि कई बाटी बनाए ली है। हाँ। और आलू एह बरे दइ देत है कि कई चोखा बनाए ली है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ स्वामी जी। मरचवा न देबे का? मरचवा स्वामी जी दइ देत ही, ओकरे लिए कहे थे, जब बड़ी चीज दइ दीन तो छोट चीज दे में का दिक्कत है? ले महाराज जी। ठीक है, ले हो, धैला जौन है, बाटी चोखा फर्स्ट क्लास बनी, और आज प्रसाद ही के लग जाई। और स्वामी जी, ये 200 रुपया यही देखें, दइ देत ही आपका, मान लिया आवे जाए में भाड़ा लागी आपका, जब जाए लगब्या। और जौन है सुबह शाम होइ सका है गुटखा सुटका लहावत हुआ महाराज जी। नहीं बच्चा, हम लोग नशा पत्ती से बहुत दूर रही थी जौन है। हाँ। हाँ, नशा पत्ती नहीं कही थी, यहाँ कि भगवान का भोग वोग लगावे का, फूल माला अगरबत्ती चढ़ावे का, तो धन का जरूरत पड़बे करत है। हाँ, यही लिए स्वामी जी ले आई हो। 200 रुपया पकड़ा। हाँ, हाँ। और आशीर्वाद दिया कि यानी हम नहीं, नहीं, भगवान भला करिहीं, सब तोहार एकदम कुशल मंगल रही। चली स्वामी जी। हाँ, हाँ, अब हमहू लोग का आज्ञा दे, हमहू लोग चलबे। हाँ, चलें स्वामी जी, चलें। हाँ, तो जय जय श्री राम। जय राधे राधे। दो तीन ठे लवंडा दिखाता है, कहता चलिए नहा से मुच्छा जाए। चला, चला, लइ लेवा जाए। और का करे, का है सारे का पौआ उआ जुगाड़ होइ जाए। चला, ठीक है। हाँ। अलख निरंजन, और बालक आशीर्वाद रहबे करी। ये बतावा, हाँ। बहुत चक्कर उक्कर में तो नहीं चलता है तू लोग? कौन चक्कर महाराज? अरे कुछ बाबा के दक्षिणा उक्षिणा देबे? हैं? बाबा कुछ दक्षिणा उक्षिणा दे। तो कुछ होई दक्षिणा देब तो हम लोग के। का करवाई बतावा? स्थिति में। सुना। हाँ? दक्षिणा देब्या, हाँ। 1 रुपया देब्या, हाँ। 1000 मिली। हाँ। 100 रुपया देब्या, 10,000 मिली। अच्छा। 200 देब्या, 20,000 मिली। कब मिली? अरे यार, तोहका ना, हाँ। ई अगले जन्म में परुआ मिली। अगले जन्म में? हाँ, और जानता है, तोहार और जौन जीवन बा ना, सुखमय जीवन होइ जाई, समझता है? अच्छा। हाँ, दान धर्म करे चाही। अब हम लोग इधर उधर का साधु संत ना होए, अयोध्या से आए हैं। अच्छा। बहुत माना जाना ही बालक। और हुआ, अरे यार बच्चा देखा था, यहाँ कितने मनई 21 रुपया देहे हैं, कितने 21,000 देहे हैं। अच्छा। हाँ, देखा सब लिखा है सबका नाम। और कितने ना 51-51,000 रुपया दान देहे हैं। अरे बच्चा, जो श्रद्धा भक्ति होए, दान दे दिया। हमरे लगे 200 है, हम दे दे बच्चा, 200 दे दिया। हाँ, तो नाम का परी बच्चा, नाम सबका लिखा जात है। हाँ। जाने? हाँ, नाम सबका लिखा जात है। ए बरे कि कम से कम ई न होए कि हाँ, जौन है यार, के के पैसा मिला है, नाम नहीं लिखा है। 200 रुपया मगरू लाल। मगरू लाल। हाँ। चला ठीक है, चली बच्चा। हाँ, ठीक है। हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। चला, कम से कम 200 इच्छा तो। अलख निरंजन। केहू है बच्चा? अयोध्या से महाराज आए हैं, कुछ दान दक्षिणा द्या। मंदिर उंदिर बनत है, प्राण प्रतिष्ठा होए वाला है, जौन है भंडारा वंडारा के लिए कुछ दान दक्षिणा देव। दिन भरे में रोज एक ना एक पहुँचे ही रहा थी जौन है। अरे बच्चा, हम लोग तो आज जिंदगी में पहली बार हियाँ आए यही जौन है। अरे बाबा, रोज दिन भरे में एक ना एक जने उतर रहा थी ला। चला बच्चा, चला, खुशी रहा। का महाराज? हाँ। तू कहे बड़ा इज्जत होत है। अरे यार बच्चा, नहीं जनते यार। संसार सागर या। हाँ। एहमा तरह तरह के लोग हैं। हाँ। अरे 10 दुआरे जाबे, अच्छा दिहिन तब ना, 200 पैसा दिहिन, चावल दिहिन, अब मान ले। अरे कुकुर के तेरा धित्कार के देबे भैन भैया। 10 दुआरे जाबे तो एक आध दुआरे ऐसे होई, और मतलब कम से कम चोरी चमारी से तो बाजी आया। हाँ, अब मिल गया, मान ला दिन भरे में 2-3 हजार पैसा मिल गया, और इतना गल्ला अनाज पानी मिल गया, अब इतने में बढ़िया से खावा पिया जाई और मंदिरी में दानो दक्षिणा कई देवा जाई। चला ठीक है। हाँ? महाराज। हाँ। ऐसा है, थकाई बहुत लग गया है, चलावा चली, पहले 10 मिनट विश्राम करा जाए। हाँ। हाँ। अब आओ है, बिछौना ले आओ बच्चा। महाराज, एकदम डपोर ही जंगले में आके साल चोर रहे, इतना बढ़िया लूटत पाटत रहे राजा सबके घरे। सही है महाराज? हाँ, हाँ। बैठा, जाई हम कुछ ले आई। नहीं, नहीं, बैठा, बैठा, सब कुछ तो खुदे मिला है। संसार में कितना आदमी अंधविश्वासी है। हाँ। धर्म के नाम पे चाहे जैसे जितना मर्जी उतना लूटा। हाँ। हाथ पैर चलावे के जरूरत नहीं बा। हाँ, हाँ। हाँ, जा दुनिया मूर्ख से भरी है, अंधविश्वासी से भरी है। हाँ महाराज। हाँ। हाँ, हाँ। 100, 200, 500, 100, 200, 500 दिन में घूमा, 2-4 हजार रुपया कमाई ल्या। हाँ। और आज क जनता अबउ ई नहीं सोच पाए बा कि दान केका देक चाही। सही कहा था हम। अब दान दे चाही लंगड़ा का, लूला का, बुढ़वा का, जे चल न पावे, जे कमाए न पावे, जे खाए न पावे। अब दान हमरे तोहरे जो देखत है हट्टा कट्टा मनई का, हाँ, अब देखे तो 2 घंटा टहरे के बाद जौन है, हाँ महाराज। 2000 क पत्ता बन गवा। हाँ, हाँ। अब 2000 में खाओ पियो मौज करो। तो उहे कहत ही संसार अब मूर्ख से भरा पड़ा हुआ है। हाँ, सही कहा महाराज। अब ऐसे मूर्ख से भरा पड़ा हुआ संसार में हमका तोहका गोली बंदूक उठावे के जरूरत नहीं है। ऐसे दुनिया के मूर्ख बनावा और खा पिया, मौज मस्ती करा, का करे का है? नहीं, सही कहा था महाराज। हाँ, एकदम सही कहा। हाँ, मतलब चार वेद अपने हिंदू धर्म का मूल वेद रहन, समझा? हाँ, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद और ऋग्वेद। तो ओ समय में जौन जब बैकवर्ड लोग शिक्षा ग्रहण करे लागेन हैं, पहले बड़े बड़े लोग शिक्षा ग्रहण करत रहेन। जाना, जब देश में शिक्षा का प्रसार प्रचार होए लागे, त कुछ चतुर लोग ऐसे रहेन, जौन की मूल वेद का संरचना जौन रहे, ओका जलाए के नष्ट कर देहेन। ओकरे स्थान पे ई मनोनीति से अपना वेद रख दिया। ऐसी देश में अंधविश्वास फैलाए देहेन। हाँ। और 400-600 साल बीत चुका, लेकिन आजो देश से अंधविश्वास जाए के नाम नहीं लेता है। तो वही अंधविश्वास के आड़ में अबो लगभग मान चला कि 70% लोग अंधविश्वासी हैं। और वही 70% लोग में हमार तोहार दाल गलाई गली। गली। और का है कि अपना फर्स्ट क्लास रोज भिक्षा मांगा और 70% लोग से और हियन आए के मौज मस्ती करा। ठीक है, ठीक है। समझा? हाँ, हाँ, सही। हाँ। महाराज, हाँ। इतना तू लेक्चर देहा कि हमरे दिमाग में नहीं घुसत है। अरे नहीं घुसत है। ऐसा है, जा फिर लियावा जौन है, कहूँ पौआ उआ के जुगाड़ करके। हाँ, ई काम तो बढ़िया कहा। समझा? हाँ। और खावा पिया जाए, आराम करा जाए, समझा? चलिए। हाँ, चला। चला, ठीक। एक बोतल दे देता। पूरा है ना बच्चा? हाँ, हाँ। चला ठीक है। चली यार, जौन है महाराज के रस्तवा में पी लेई का यार, बड़ी नशा लाग गई। क्या राजा? ले जे के होए, अगर अच्छा वाला ले ले सब। ले उठावा। ले पिया। चियर्स। चढ़ाई दे। कहा तही महाराज? हाँ। अबे बना तो है नहीं। अबे बन जात तो बढ़िया मजा आवत फिर। हाँ, चला रे, चल के मार लीन जाए, ओकरे बाद फिर जौन है। ए, तेरी की नहीं तो। बहुत कड़वी है यार, यही कही थी महुआ वाली ना लियावा करा। अब का करबे, हम कहाँ जाई? चला, अब भियान जौन है जाया अंग्रेजी लियाया ठीका पर से। ए महाराज। हाँ। ये तो तू एक गिलास में बुत्त हो जाता, का तो हमरे कुछ समझ में नहीं आवत है। अरे बहुत कड़वी है यार, कान में कैसे गंधाती है। तो गांजा भरा जाए? भरा, एक चिलम पी लेवा जाए। रुको तो बताए। ले पकड़ा एक जौन है। ले, ले मारा। शुरू करा। चला। हाँ। ये धुआं नहीं निकल रही है। आ गया। का था? ये पेपर एक पत्ता का। ले चला। लगावा। अच्छा। आ, तेरी। चला। लेट। चला, अब सोवा जाए तनिक, आराम कर लेवा जाए, तो वहीं खावा बनावा जाए, जाने। चला, ठीक है, कर ले आराम। हाँ। अरे बाप रे।